हाँ, कोटी में, सब धोती में छेरे ला, ई कोटी में छेरे ना। सफाई कैसे? पतो हइये ना बा, गइल बा नइहरे, बतावा का करी? भौजी निरमा चाहिए हो? हाँ? ए भैया, आवा निरमा लाई नंबर 1 के, भैया पूरा महीना भर भैया ओकर महक न जाई। आवा, आवा, जल्दी आवा, लइ जा भैया, 100 रुपया, 100 रुपया। अरे, ये आवाज देत है। ए दादी, लेबू हो, निरमा लेबू? अरे, निरमा बेचे वाला आल बा का? तनी देखी केतना के देत बा, बड़ी भारी गठरिया बान्हे बा। हाँ। का बेचत है हो? अरे, निरमा बेचत, निरमा। निरमा भैया? हाँ। ए भैया, निरमा पे कुछ फ्रीयो मिलेला कि का? हाँ, साबुन बा, साबुन फ्री, जियो के। जियो के साबुन? हाँ। अरे, हम तो सुने रहे जियो का सिम होले। अरे, साबुनो निकल के बाटे। साबुनो बाटे? हाँ, हाँ। तो फोनवा लग जाई का साबुनिया से? नहीं, नहीं, फोन ना लगी। ओसे कपड़ा धोवाई। हम सोचे ना कि हमरा पतोहिया के लग जाई, वही से फोनवा तो पैसा बच जाई। हाँ, हाँ। ई बतावा, निरमवा का नाम का है भैया? निरमवा का नाम है पारस, नेपाल से आए भाई। पारस? नेपाल से। ए भैया, हमरे बेटउआ का नाम है पारस। अच्छा, अच्छा। हाँ। तो दे दी, दू पैकेट? गड़बड़ाई ना ना भैया कुछ? नहीं, एक नंबर हो। अच्छा। धोइए साहब, भैया। धोइए एक बार, महीना भर ओकर महक ना जाई। ए भैया, हाँ। सिगरेट बतावत है, तनकी पढ़ी लिखी है। हाँ, बोला। अरे, हाउ ना। हाँ। पोक देले हैं। पोक देले? हाँ। पैंटों में? नहीं। हाँ। धोती ना पहने, पोकाए के तो कोटिये निकाल के पोंछ ले। अरे, ओके धोई देबू ना, पूरा महीना भर महक ना जाई। सफाई है हाँ, ना? एकदम खत्म हो जाई। ठीक बा भैया। तो एक पैकेट निकाला, तनी हाँ, ला। बुढ़वा से पूछ ले। ला, पूछ के आवा। कह दू 5 किलो खाओ, उनके समझ में नहीं, 3 किलो बा। अरे ना, ये अरे, उठा, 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 उठा। अरे बाप रे। अरे, तू समझ ना पावत हो। अरे ला। बाप रे, बाप रे। अरे, मुड़ो रख, मुड़ो पे। हाँ भैया, है। अरे, ये दिखाओ, दिखाओ। एक औरो लगता है, अरे, इसका दिखा, देख, देख, देख। अरे, ये तो दूसरे रंग का है। अरे, रंग ना, कुछ ये ज्यादा संतरा रंग का, संतरा। ला, चला। हाँ, ला। ये रखा। अरे भैया, ठीक बा। का दिखाई का बा? फिर ई साबुनियो दे साबुन देता। ही बाटे, 100 रुपये के बाटे एक। एकरे अंदर बा? हाँ। बाहरे ना बा? बाहरे ना बा, अंदर बा। ठीक बा, अपने बुढ़वा से पूछ ले। हाँ, ए देखा। बुढ़ाऊ, पारस का बाऊ। ए पारस का बाऊ। हाँ? बाऊ। ए बुढ़ाऊ। अरे। उतारा, जल्दी उतारा। का ले, का ले? यूरिया हाँ? बोरा का? नहीं हो। हाँ। अरे ना, दिगाड़ू उठा, पहिले देखा था या करिया लटकी चली जात बा। हाँ, लटकी चली जात हूँ जवाना। उतारा, उतारा। अरे, ई तुझे नाच समरत बा? नहीं, हाँ। ए बुढ़ाऊ। ई का आओ? हवा दुआरवा ना? हाँ। एक ठे मनई आल बा। मनई आल बा? हाँ। हाँ, तब का करी, ओके लई चाटी? हम के बुढ़ऊ चटवाए ना कइला, ओके का चटवाए? हाँ, हाँ, तो यहाँ न बुढ़ाई बेर में चटता रही। चटत, चटत तो देखत हूँ। चटाए बैठ ना पावत है। चटत, चटत, हाँ। चटाए गई। हाँ? ए बुढ़ऊ। हाँ। है ना? 5-5 किलो का निरमा ले ली है। हाँ। पैसा दा। पैसा? हाँ। पैसा तो ना रे। अबे मारब नहीं। पैसवा, पैसवा कलिया जौन रहा ना, 70 रुपया रहा। हाँ। जौन गए, जौन एक शीशी मंगाई ले। अच्छा, शीशी? हाँ। अरे बुढ़वा, उहै शीशिया पी के पोकले हा का? सही बताई, का करबी जौन दुई ठे? जवन बुढ़ाऊ पोके हा का धुइया में, जपिटिया में, जानत है पतोह बिटिया अपने अपने घरे हैं, पतोह गइल बा नैहरे, बिटिया अपने ससुरे बा। उ त सपनवा में लीक होई गया लाले, आगे थोड़ी रहे। तो ले ले निरमावा सब तो ना केतने के होई। देत हैं? 100 रुपया के एक पाकिट। अरे राम रे राम, बहुत मांग देत रे। हाँ? ऐसन करना। हाँ। अगर जौन 50 रुपया हम दोनों देत ले ले। हाँ? हाँ। एक ठे फ्री साबुन बा, उहो ना जियो का, जियो का, मन कहीं फोन लगा ला, मन कहीं लगा के नहाई ला। जियो के? हाँ। कै महीना अनलिमिटेड हो? ये कुल तो हमरे ना पूछे है, ना हमरे आवत भाई। का कही? रिचार्ज, रिचार्ज हो में? एकदम फ्री बा, तो फ्रीये न रही, 100 रुपये में का लेबा, नदी का आड़ू। अरे, अरे, हे में आई, जियो फोन हो? हाँ, यहू में बा, यहू में फ्री। हाँ, चल, अच्छा, एक ठे तै ले ली, एक ठे हम ले लेब। तै लेकिन पैसा दा। लेकिन 25, 25 रुपया लगाई तब सही बा। चल, तू ही जुगाड़ लगावा। आवा, चला। चली। हाँ, उठावा मुड़वा पे, थारे मुड़वा पे उठा दे। अरे, हमरे का उठाइबे, तहीं ले ले। अरे, उठा। हमसे ज्यादा मोट वोट है नहीं तैं। ले पकड़। अरे बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, उठावा हमें। उठ रे। अरे हटा बे। हाँ? गाड़ू। अरे जवान। ए बुढ़ऊ, हाँ, बाटे दुआरवा। ए नदी गाड़ा बुढ़ऊ। चली। हाँ? अगर अच्छी गिराऊ ना, मटक दे जाओ ना, मुड़िए टेढ़ा हो जाबू। हाँ भैया, एक ठे दे दा, एक ठे रख ला। ए भैया। हाँ। एक पैसा तो नाई बा भैया, जानता है बड़ा भैया, कै रुपये के देत है? 100 रुपये के बा एक पैकेट। 100 रुपये के? साथ में जियो के साउंड फ्री। हाँ, वो तो बताए थे जौन हो। फोन लग जाए, ले ला। ये बतावा। हाँ, बोला। कै रुपया दे ये? दादा है, आराम से 100 रुपया दे, कौन दिक्कत ना, ठीक बा, ले ले। ए भैया, हाँ, बोला। 100 रुपया का राजू, तू 200 रुपया ले लिया। हाँ। बाकी अगली बार ले लिया। हाँ, एक बारी बा ना बचवा, बाद में आया, ले लिया। हाँ, लेकिन 25 ही दे, एक निरमा के दाम 25 ठे। राजू, इसे तुम बटते रहिए सब। तोहके बढ़िया मेहरारू मिली राजू। हे देखा बुढ़वा बुढ़िया का दुआ है भगवान। हाँ, हमने घरे कैसन दुआ लागी ना भैया। कि निपुर जा, मतलब, हो जाबा। अरे, मेहरारू बढ़िया, बढ़िया मिलबे करी हमने। हाँ, भैया। शादी हो जाई ना। हाँ, ए भैया, तोहरे दू दू का जोड़वा लइका हुइया भैया। नहीं, जुड़वा होइया कैसे हम जौन हो? जी हाँ। हाँ? तब बाद में ना देबा। बोहिन ना होबा, ठीक है? ए भैया, ना सुनबा। अरे बोहिन ना हो, दादी अरे सुनबा। दे देता भाई। भाई बोहिन ना होबा, नहीं दे, अब घूम पास देती तो हम। हाँ, जा, अच्छा। ए भैया, हाँ। अगली बार इहे जरूर मिले। हाँ, दे दे, दे दे, टेंशन मत ले। हमार बुढ़ऊ पोकेरा ना साफ भइबे ना कयल, जाना थी गाड़ू। क्या खाया? ना देबा तब। जा। का दे, बोहिन हवा ना करो राजू। जा, जा।